जीजी। वैसे छोटका पतोहिया, का बनावत बाटू अपने पहले रसोई में? सासू अम्मा, मटर पनीर का सब्जी, पूरी और गाजर का हलवा। ए छोटका दुलहिन, तहार बुढ़ऊ और तहार सबसे बड़का जौन जेठऊ है ना, उन्हें पूरी हजम नाई हुआ था, जीरा राइस भी बनाई लिहू। हाँ, अपन पनीर एक संग आदमी पूरी खाए के जीरा राइसियो खाई लिहे, पेट भरी जाई। हाँ छोटका, अपने बुढ़ऊ खातिर अपने ससुर भरे के बनाई दिहू, थोड़े से, ज्यादा नाई। हाँ हाँ, ठीक है जेठानी जी। छोटका, ए छोटका, अपने पहले रसोई में खीर बनावत है कि नाई? नाही मझिलका जेठानी जी, खीर तो नाई, लेकिन गाजर का हलवा बनाई थे मीठे में। गाजर का हलवा बनावत है, चलो ठीक है, लेकिन मेन तो पहला रसोई में खीर हुआ था ना, खीर, तो खीर जरूर बनाए, शुभ हुआ था। खीरिया बनाई ली, चाहे थोड़ा ही बनाई छोटका, लेकिन अपने हाथे खीर बनाई, सबसे पहले उहे खवायु। है कि नाई सासू अम्मा? सही बोलत है ना? हाँ छोटका दुलहिन, तहार मझिलका जेठान सही कहत बाटी। खीरिया तो मेन हुआ था, पहले खीर बनाई के सबके खवाई दिहू, तो ओकरे बाद खाना परसियो। ठीक है जेठानी जी, सासू अम्मा, खीरियो बनाई देबे। बाप रे दादा, हमार तो माथा गरम होई गा सबका फरमाइश सुनत सुनत। जय मनई तय मेर के फरमाइश बाटे सबका अलग अलग। केहू के अलगे से खीर चाही, केहू के अलगे से जीरा राइस चाही, तो केहू के कुछ, केहू के कुछ। पहिल के दिने हमें लागत बा भूज खाई ली हैं। दादा रे दादा, घरी भर परिवारे में हमार दादा माई हमें आई पाट दिहिन, हम कैसे पुरियाई, कैसे इनके सबके संभालत दादा। आज पहिल के दिने ई बनाओ, ऊ बनाओ, तो 2-4-10 दिन बीती तब तो हमें एकदम नौकरानी बनाई दिहे इनका सब है। ए छोटकी भौजी, बना कि नाई तोहरे पहले रसोई के खाना? हमें तो बड़ा तेज से भूख लागे भौजी हो। आई गई एक जनी और भुक्खड़ महारानी। कुछ बना भौजी, कुछ बनायो कि नाई? जौन बनाए हो तनी भर दिया, टेस्ट करी। ए बिटिया, सबर करा, भौजी तोहार बनावत ही। अब बनाए होइहे तो पहले भगवान के भोग लागी, ओकरे बाद केउ खाई। इतना वैरायटी बनावे के बाटे तो टाइम तो लगबे करी ना, तनी बर्दाश्त करा बिटिया। उहे तो नाई हुआ बाटे अम्मा, बड़की भौजी के हाथ के खाना खाएन, मझिलकी भौजी के हाथ के खाना खाएन, अब छोटकी भौजी के हाथ के खाना खाए के बा ना, तो बर्दाश्त नाई हुआ बाटे। ये जरा कहत बा कब पाई कब खाई लेई। हाँ तो बर्दाश्त तो करही के पड़ी नंदरानी, रुको अब सब जनी लाग लपटियाई के बनवाई ली थे, जल्दी से होई जाई, ओकरे बाद तब खायू। ठीक है मझिलका भौजी। आया छोटकी, लाओ गजरिया हरियन कई दिया, ला हम घिस दे हलवा बनावे खातिर। हम आटा ले आई थे, सान दी थे पूड़ी छाने खातिर। हाँ पतोह लोग मिलजुल के कराई लिया, अपन चूल्ही किनारे खाली बस चलाई दिए, बनाई दिए, तो लोग मिलजुल के कराई लिया। ला छोटकी भौजी, हमहू कुछ कराई लिया, का करे के बात है। अरे नंदरानी, हम तो नाई करावे चाही थे, लेकिन जब इतना कहा थे तो ठीक बाटे। एक बाल्टी पानी ले आओ, पानी नाई बाटे यहाँ पे, अब खाना बनावत के लागी। ठीक है भौजी, तू जे ले अटवा निकाल के लाई सान दे। ठीक है मझिलका जीजी, ला हम गजरिया घिस दी हरिन, फटाफट होई जाई बाय। छोटका दुलहिन, हमार परिवार बहुत लंबा चौड़ा बाटे, ई ना सोचू कि आज जौन बनाई दिहन, खियाई दिहन, छुट्टी मिल गए। ऐसे रोज तुम्हें बनावे खियावे के पड़ी, आ पूरा परिवार ना लइके चले के पड़ी लइके। हमार बड़की दुलहिन आई संभाल लई गई, मझिलका दुलहिन आई संभाल लई गई, अब की तहार बारी बाटे, तो हमें पूरा भरोसा है तुहू संभाल लेबू। हाँ, हाँ, सासू अम्मा, काहे नहीं संभाल ले जाबे हमहू। हाँ दुलहिन, आवा गवा भी नात रिश्तेदार हमरे घरे हमेशा केउ न केउ आवत है, तो उन्हों सबके खातिरदारी करे के पड़ी, खा पानी बनावे के पड़ी। दू दू ठो तोहरे नंद आवत जाती, उन्हों लोग का आवाजाही चालू रहत है। तीन तीन ठो देवराना जेठाना, सबके लड़के बच्चे कुल संभाल के लेके चले के पड़ी। ई नाई कि हम नाई करब, हम नाई करब, उनके मुँह ताकी, उनके मुँह ताकी। देवरान जेठान तीनों जनी मिलजुल के अपन रहो, करो, खाओ। हाँ छोटका, तीनों देवरान जेठान मिलजुल के रहा जाई, जानो केहू कुछ कह ना पावे कि फलानी पतोहिए कैसे रहती ही। हाँ, झगड़ा बवाल करत ही, ऐसे करत ही, वैसे करत ही। इतने अच्छे से रहा जाई ना कि नाम हो अपने लोग के गाँव मोहल्ला में। हाँ छोटका दुलहिन, हमार दोनों पतोह आवत जाती है इतने साल से, कबो चून नाई भय बाटे हमरे घर में। हाँ, सबे हमरे गाँव घर के ना तारीफ करत है, तारीफ कि घर हुए पतोह हो तो ऐसन हुए वैसन, तो वही हिसाब से तुहू रहू, कबो भी कोनो शिकायत ना किहू, मिलजुल के रहो, करो, खाओ। हाँ, पूरा परिवार लेके चले के बाटे। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा। ले छोटका आटा ले आइन सान के पूड़ी छाने खातिर। बड़े जल्दी आई गई मझिलका। अरे तो लाइब नहीं सासू अम्मा, हमहू देवरान के हाथे के खाना खाए के लिए उत्साहित है कि कब जल्दी से मिले और खाई। ए छोटका, रोजे बना बनावा मिली खाए के, काहे टेंशन लिया थी? अब तुम्हें खाना पानी से छुट्टी मिला था, देवरान आई गए ना, अब बनाई। हाँ सासू अम्मा, सही कहा तू, अब हमहू का खाना ना बनावे के पड़ी, अब हमार देवरान आई गई ना, अब बनइहे खियइहे। काहे नहीं, हमार माई दादा तो यहाँ भेजले हैं सबका गुलामी करे खातिर, नौकरानी आए ही नहीं, हम बनाई खियाई सबका। ले छोटका भौजी, नलका चलाई के बाल्टी पानी ले आन, अब जल्दी जल्दी झटाझट बनाओ और परसो हमन के खियाओ। ठीक है नंदरानी, बनाई थे जल्दी जल्दी। कराई लो, कराई लो, सब मिलजुल के कराई लो, जानो छोटकी के जल्दी से छुट्टी मिल जाए। हाँ, हाँ, सासू अम्मा करावा जात है। बाप रे दादा, सबका खियावत बनावत त हमार हालत होई गए। ऐसे अगर रोज हम्मे के बनावे खियावे के पड़ी, अम्मा, हम इतने बड़े परिवार में हमार बियाह ना करब। त अम्मा कहीं, बिटिया, सरकारी नौकरी वाला लड़का होए, बड़े सुख में रहबू। का सुख में रहबे? पहिलके दिने बूढ़ा सुनाई दिहीं कि पूरा परिवार लइके चले का पड़ी, ऐसे बनावे खियावे का पड़ी, नात रिश्तेदार अइहैं उन्हें भी संभारे का पड़ी। अउर बड़का पतुआ संभाल लइ गई, मझिलका पतुआ संभाल लइ गई, अब तोहार बारी। हम ना संभारब उम्हारब, बूढ़ा टूढ़ा नहीं कय। हाँ, इतना घरी भर परिवार के चली हम नौकरानी बनी, सबका बनाई खियाई। अब मझिलका जेठानी जी का कहा थी कि अब देवरान आइ गई, अब बनइहैं खियइहैं, हम खाबे। बताओ, आई उनका नौकर होई, हम बनाई खियाई उन्हें सबका। हम ना हुसियारी से रहब ना, त ई घर में हम छुअट हई छुअट, सब हमें पियर डारी पियर, चक्कियन जैसे पियर जात है ना तेलवा, ऐसे हमें सब पियर के हमार तेल निकाल ली, कचूमर निकाल दी हमार काम करावत करावत। हमरे बस के बात नाहीं बाटे ई परिवार वरिवार लइके चले के। हाँ, घर में त वैसे केहू पढ़ा लिखा बाटे नहीं, त खास कउनो कमाई त होई नहीं केहू के। जउन भी कमात हिन, हमरे आदमी कमात हिन, हमरे आदमी। काहे कि इनही सरकारी नौकरी कमाई के नोट छापत बाटिन, इनही के ओथू से घर चलत बाय। से जिंदगी भर अपन परिवार लइके चलिहैं, हम पेरू खान पेराब और ये कमाए कमाए अपन परिवार लइके चलिहैं। आगे हमरे बाल बच्चे होइहैं त कैसे संभरिहैं, कैसे आगे उन लोग का भविष्य बनइहैं, जब पूरा परिवार लइके चलिहैं तब, हैं? कमाए वाला केउ नहीं, खाए वाला सब है। हम आज के आजे इनसे बात करी थई कि अलगे होइ जाए सबसे, अलगे होइ जइहैं, ना खर्चा रही, ना बर्चा रही, पैसा कौड़ी बची, आपन बचावा जाई अपने बाल बच्चन के लिए, भविष्य के लिए उनका। हाँ, और ई कुल परिवार सरिवार लइके हम त ना चला पाइब, दुनो टाइम सबके बनाई खियाई गुलामी करी। आवे दियो, आवे दियो, बा उनसे हम कही थई कि बिहान के बिहाने अलगे हुए, हाँ, नहीं तो हम चली जाबे न छोड़ के। माने के पड़ी दुलहिन, तोहरे हाथ में जादू है जादू। का खाना बनाए ही, एकदम गजब लाजवाब। या मलकिन, ऐसे खूब बढ़िया बढ़िया स्वादिष्ट स्वादिष्ट खाना बनाए बनाए के हमें और हमरे परिवार के खियैबू ना, तो हमार परिवार तोहरे ऊपर दक्ष रही, दक्ष। खुश रही है, कहिहैं हमार भौजी लोग, हमार अम्मा कि लाखों करोड़ों में देवरान पतोह पाए ही, का खाना बनावत ही हमार देवरनिया पतोहिया। ई भोरू काटू, इन्हीं के बाकी रहा खाली। हमें आइ का ऑर्डर लगावत बाटी, नहीं से रोज खाना बनैबू। खाना नहीं, आग दे देब सबका खाए का। का बा मलकिन, काहे इतना गुस्से में देखात हू और काहे मुँहा फेरत हू हमसे? का बात है, कुछ बात है का? बात? बहुत कुछ बात बाटे। हमें तुमसे बहुत बात करे के बाटे और हमार बात तुम्हें सुने के पड़ी। काहे नहीं मलकिन, जरूर सुनब। कहो, का कहे चाहत बाटिउ? आज तोहार पहिला दिन हो ससुरारी में, काहे नहीं तोहार सुनब? बोलो, का तू कहे चाहत हू? सुन लिया जी, हम घुमाए फिराए का कोनो बात नहीं करी थे, जौन कही थे एकदम साफ कही थे। हम पूरा परिवार लइके तोहार ना चल पाइब। घारी भर परिवार हइन तोहरे, हम पूरे परिवार के ना बनाई खिया पाइब, उनका हम गुलामी ना कर पाइब, पहले बताइ दी थे। ना हम जेठ जेठान लइके चलब और ना सास ससुर लइके चलब और ना हम नंदी नंदा लइके चलब, ना तोहार नात रिश्तेदार हम देखब। हमें अलगे लइके रहो, अलगे। हमरे बस का बात नाई बाटे, ई परिवार घारी भर लइके चले का। अरे मलकिन, ई का कहत बाटू? तुहाँ आए एको दिन नाई भय, आ तू हमार परिवार अलग करे आए हयो? हाँ, ई कुल का बोलत बाटू? तनी सोच समझ के बोला। अब तो तुहें हमार परिवार काटे लागिन, जौन तू अलगे बिलगे के बात करत बाटू। हाँ, ई कुल का तू बोलत हयो? जौन सुनत है जी, हम कह दिहन ना कि हम नाई संभार पाइब तो नाई संभार पाइब, हम नाई बनाए खिया पाइब, सबके गुलामी हम ना कर पाइब। चार चार ठू तोरे भाई भौजाई के लड़के, उनके सबके बनाई खियाई, हगनी मुतनी कपड़ा लत्ता करी। दू दू ठू तोरे बहिन हैं, हरदम बोरिया बिस्तर बांधे लेके चली आवत ही। सासू अम्मा कहती आवा गवा लाग रहा थे, नात रिश्तेदार आवा गवा लाग रहा थे। घारी भर परिवार इतना, दोनों टाइम बनाए खियाए तब तो हम ई में अधमरा होइ जाब, देह शरीर हमार गल के एकदम पानी होइ जाई। हमरे बस के बात नाई बा, हम सीधे कह दी था। हम्मे अलगे लेके रहो तो रहो, और नाई रहबो तो हम चली जाब हमेशा के लिए तुम्हें छोड़ के। हाँ तो चली जा ना, चली जा हमें छोड़ के। हमें ना जरूरत बाटे ऐसन मेहरारू के, ठीक है? हम तुम्हें छोड़ सकित है, लेकिन अपन भाई भौजाई, अपन परिवार, महतारी बाप ना छोड़ सकतन, ठीक है? तुम्हें जाए के बा तो चली जाओ, रहे के बा तो हमार पूरा परिवार लेके चले के है तो रहो, और नाई रहे के बा हमार पूरा परिवार लेके तो चली जाओ। उते आही बाट बखरा करे, हमें अलग करे आही, हमारे भाई भौजाई से, हमरे महतारी बाप से अलग करे आही। जा चली जा, जा, तोरे बिना हम रह लेब, लेकिन हम अपने परिवारे बिना ना रह पाइब। अरे तू औरत, नाई तब बहिन लगाउतन कनवा के नीचवा ठुसन से। हमार महतारी बाप हमें नाई सिखाइन कि औरत के ऊपर हाथ उठाओ। बढ़िया संस्कार दिए हैं कि मेहरारू के इज्जत करो, इज्जत। लेकिन इज्जत करत ही तो एकरे मतलब ई नाई कि तू सर पे चढ़ के हमरे बैठो, ठीक है? बांध लिया अपन बोरिया बिस्तर, बांध लिया और जा यहाँ से। नालायक, नासमझ औरत। भाई भौजाई हमार दिन रात एक कई के हमें पढ़ाइन लिखाइन, आज तनी उनका सबके सुख के दिन आए बाटे, तो हम छोड़ के चला जाई इनके चक्कर में, ई ना होई। केउ सही कहे बाटे, मेहरारू चाहे ना तो घर के स्वर्ग बनाई दिए, और मेहरारू चाहे ना तो घर के नरक बनाई दिए, नरक। तो ई मेहरारू हमार ना, हमें और हमरे परिवार के, हमरे घर के नरक बनावे आही, नरक। लेकिन हम ऐसे ना होए दियबे, ठीक है? ई ना सोचू कि तोहार वाली हम करबे, पटक आई नैहरे ले जाई का, और हमें तू देखाए ना पड़ी, चली जाए अपने घरे। अरे मोरे मैया रे दादा, ई तो जौन गुस्सा होइ गई ददई, आन कोनो मर्द होत तो मार दियत मार, एक तो गुस्सवे कई कर रहि गईन। बाप रे दादा, अलग होए कहन है, जैसे लागत बा इनके पूरे खानदाना का हम खून कइ दिहन खून, जौन इतना गुस्सा आई गईन। हमें नाहीं लागत बाटे कि ये सबसे अलग होई के हमें लइके रहिहैं। दादा रे दादा, अपने परिवार का बहुत मानत मोहात ही निबोरू काटू। चली अभी इनसे माफी मांग ली, इनका गुस्सा शांत कराए दी। ऐसे तो हम ना छोड़ब, अलगे होई के ही रहबे, लेकिन अलग तरीके से। इनके नजर से हम गिरब नाई, इनके परिवार वालन के गिराई, परिवार वालन का। ऐसन कुछ करब ना कि परिवार के ये देखे न चाहिए, देखे, तब तो हमें लइके अलगे रहिहैं। अब इन परिवार के इनके भूत चढ़ा बाटे, जौने दिन भूतवा उतरी ना और उतारब, तौने दिन हमें ये लइके रहिहैं अलगाई। के परिवार के भूत उतारे के लिए ना हमें कुछ ना कुछ दिमाग लगावे के पड़ी। वैसे पहले इन्हें माफी मांग के इन्हें मनहक कइ दी, इनके नजर में हम गिरी ना, उठी रही उठी, तब हमार चाल कामयाब हुई। हे जी, हे, सुनत हया? ए जी, ओ जी ना करो, हमें सूते दो, हमें परेशान मत करो। हे जी, गलती होई गई, माफ कर दियो, नाहीं समझ पाएन हम, बोल दिहन जौन। वो का है ना कि इतने बड़े परिवार में कबो हम रही नाहीं है, छोटा सा हमार परिवार बाटे, और इतना बड़ा परिवार देख के हम घबराए गएन कि हम कैसे संभालब, कैसे रहबे, यह नाते बोल दिहन। लेकिन अब हमें समझ में आई गए कि तू अपन परिवार बहुत मानत मोहात हो, तो हमहू धीरे धीरे समझ जा, धीरे धीरे रहे लागब सबके साथे। अब हम नाय समझ पाएन जी, मैं माफ कर दिया हो। हमें माफ कर दे, जैसे कहबो वैसे रहबे, वैसे रहब, सबके लइके चलब सही, सबके जैसे अपना सबके जानत मानत है वैसे हमहू सबके जानब मानब, लेकिन थोड़े दिन हमें टाइम दे दो, बस टाइम। इतना भी नहीं कह सकते हो का? तो उन्हें अपने गलती के एहसास होई गए, टाइम मांगत ही कि अब धीरे धीरे हम सुधर जाब, सबके साथ में रहब घुल मिल के, तो एक बार मौका दे दीत है। आइंदा कबो गलती करिहैं ना तो इन्हें सीधा ले जाके इनके नैहरे पटकब। माफ कर दियो जी, माफ कर दियो, पहला और आखिरी गलती समझ के माफ कर दियो हमें। आइंदा हम कुछ भी नहीं ऐसन बोलब जैसे तुम्हें तकलीफ हुआ जी। ठीक है, ठीक है, चलो, माफ किहन तार पहिला और आखिरी गलती समझ के। एकरे बाद कबो हमरे परिवार के खिलाफ ना कुछ बोले भर ना, बता दीत है। आई के सोई जाओ अब। ठीक है जी। अरे छोटका, होई गोबरवा झाड़ के हमार, का करत हियो? हाँ, हाँ, मझिलका जीजी, बस ये फूल लगावत है, गजरवा लगावे लियो ना, उहे लगाई दी बढ़िया के। हाँ, होई गा, झाड़ दिहन बस। अब एकरे बाद मेकअप कर दी बढ़िया के, रंग वंग मेहावर कल लगाई दी गोड़े में। ए मझिलका, जब से छोटकी आई तब से हम लोग के गोड़े में की मेहावर नाई छूटे पावत। तुरंते घोर घार के लगावत ही, केतना सेवा पानी करत ही, कहियो हमन के बार नाई झारे के पड़त है। देखत बाटू आज हमें कैसन गौने दुल्हनिया से टीका उका गजरा उजरा कुल लगाए बार बार बांधे हई, सुंदर लागित है। हाँ जेठानी जी, सुंदर लागत ही। अब बतिया एकदम सही कहत ही। जब से आई ही छोटकी, तब से हमरे सबके मुड़े में अपने हाथे कंघी नाई लगावे के पड़त है। रोज झारत बांधत टीकत ही, सेवा पानी करत ही, बिना गोड़ हाथ दबाए हमरे लोग के राती के सोती नाई। हमरो दबावे, तोहरो दबावे, नंदियो के दबावे, ओकरे बाद में सासू अम्मो के दबावे, सबके बड़ा ख्याल रखत ही। देवरान भगवान दिए तो ऐसे दिए, हम तो खुश होई गए, एकदम धन्य ऐसन देवरान पाई काई। अरे का जेठानी जी लोग, इतना तारीफ का पुल बाना थे, इतना तारीफ का पुल ना बाना, नहीं तो ई पुल में हम बही जाबे। काहे ना बानी हो तारीफ का पुल छोटका, हाँ? अरे वैसे करत हो तबे तो कही जाती हो। अरे हमरे सब सोने का गौर पूजे रहन, जौन ऐसन देवरान पाही, इतनी समझदार, इतनी सुंदर, इतनी संस्कारी। दोनों भौजाई के मुंह से अपने मेहरारू के तारीफ सुन के ना हमार तो दिल गदगद होइगा, गदगद। आज हमरे मेहरारू के ऊपर ना हमें बड़ा प्यार आवत है। इसे हमें वादा किए रही कि आज के बाद कोनो गलती नाई करब, धीरे धीरे सबके साथे में रहे के कोशिश करब, घुल मिल के रहब, कोनो शिकवा शिकायत का मौका नाई देब। वैसे आपन वादा पूरा की। हम देखत है एक महीना से कितना अच्छे से हई, कितना सबके सेवा पानी करत ही, बनावत ही, खियावत ही, माजत ही और सबके देखभाल भी करत ही। एकदम से दिल जीत ली हमार मेहरारू हमार। और परिवार लेके चलत ही हमार मेहरारू, बस और कुछ नहीं हमें चाही। ऐसे हमेशा रहें। हाँ, हमरे भौजाई के भी आपन बहिन जैसे समझे माने और मिलजुल के रहें, हमार पूरा परिवार लेके चले अच्छे से। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, मझिलका, ए बड़की दुलहिनिया, कहाँ है तीनों जनी? तनी हरिया ना अंगनवा में तो। सासू अम्मा का बलावत ही? छोटका, मझिलका, आ चलो देखा जा का बलावत ही। हाँ जीजी, चलो। चली हमहू देखी अम्मा का बुलावत ही सबका। ए छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, ले पकड़, पकड़, तोरे खातिर हमरे तरफ से ना उपहार हो, ले। अरे सासू अम्मा, सोने के हार, झाला, ब्रासलेट, अंगूठी, ई हमरे खातिर हुए? हाँ छोटका दुलहिन, तोहरे खातिर, तोहरे खातिर हम बनवायन है। एक महीना होइ गए तुहें आए, हम अपने तरफ से तुहें कुछ दिहे नाई रहन। देखे चाहत रहन कि देखी तू कैसे रहत ही, तोहार रहन सहन कैसन बा, हमार घर परिवार लेके चल पइबू कि नाई। तैसन तुहें हम अपन तरफ से उपहार दियबे, तो देख लिहन एक महीना से तू बहुत अच्छी हउ, तू एकरे लायक हउ, तो बनवायन है, हमार पूरा परिवार लेके चलत ही और चल पइबू। तो उहे कुछ सोच समझ के हम तोरे खातिर उपहार बनवायन है, तो लियो पकड़ो, लियो, तोहरे हुए। ठीक है सासू अम्मा, आज तो हमरे खुशी का ठिकाना नाई है। ए दुलहिन, तू एकर हकदार हउ, हकदार, त काहे ना दी तुहें, हैं? मने एक महीना होई गए, दिन रात एक किहे हउ सबके सेवा पानी खातिरदारी में, तो एकर तो तोहार हक बनत है ना, तही नाते तुहें दिहन है। तो सासू अम्मा, ऐसे ही बड़की जेठानी और मझिलका जेठान के भी दिए होबो ना, तबे तो हमें दिए है। नहीं, नहीं, छोटका दुलहिन, बड़की दुलहिन के, मझिलका दुलहिन के जैसे तुहें दिहन है हार, झुमका, झाला, ब्रासलेट, अंगूठी, वैसे उनके लोग के कुछ नहीं मिला बाटे। अरे सासू अम्मा, तब जेठानी जी और मझिलका जेठानी जी के बुरा लागी। नहीं, नहीं, हम नहीं ले सकते अम्मा हो। दियो तो तीनों जन के दियो, नहीं तो केहू के मत दियो। अरे नहीं, नहीं छोटका, कौनो बुरा उरा हमरे सबके नहीं लागत है। अरे तू ई घर के छोट पतोह हो, छोट देवरान हो, तो तोहरे लिए कुछ आई जाई सब करी तो का हमरे सबके बुरा लागी? कौनो बुरा नहीं लागी। छोट बहिन हो, हमरे सब तोहार प्यार और तोहार खुशी देख के जलब थोड़ी ना। है कि नहीं मझिलका, कि झूठ बोलित है? एकदम सही कहत है जेठानी जी, मने छोट बहिन के खुशी देख के केउ जौनो बड़ी बहिन जली है? बिल्कुल भी नहीं। कौनो दिक्कत परेशानी नहीं बाटे, हमरे सबके कौनो तकलीफ नहीं है। सासू अम्मा के का का दिए थिन, का लिए थिन, ओसे सबसे हमरे सबसे कौनो मतलब नहीं है। वाह मलकिन वाह, अम्मा के हमरे इतना मन जीत लिहु कि अम्मा हमार खाली तुहें हार झुमका झाला बनवाई के दी हैं, ना कि हमरे भौजाई लोग के, हमरे भौजाई लोग के कुछ भी नहीं दिए हैं। ए बड़का दुलहिन, मझिलका दुलहिन, तो लोग के सही में बुरा तो नहीं लागत बा ना? अरे कितना हुए तो ई घर के छोट पतोह हो, हमार पेट पोछना बेटवा हुए, तो उतना तो बनते है, थोड़ा बहुत जेवर पात अगर छोट पतोह के ज्यादा मिल जाई तो कोनो तकलीफ तो नहीं बा ना दुलहिन, हैं? ई ना सोचू कि उन्हें दिया थी, हमरे सबके नहीं दी हैं। पैसा कौड़ी जब कमइहैं सब है तब मिलके तोहरा लोग के भी बनवाए देब, ठीक है दुलहिन? अरे सासू अम्मा, कैसन बात करत हियो, हैं? चाहे अन्हे दियो, चाहे वन्हे दियो, चाहे हम्मे दियो, कौनो बात नाई बाटे। हमरे सबके कौनो बुरा नाई लागत बा सासू अम्मा। नाही बनवेबू हमरे सबके ना, तब्बो कौनो बात नाई है, चली। हाँ सासू अम्मा, बार बार ऐसे ना बोलो, बुरा लागत होई, बुरा लागत होई। कौनो बुरा उरा नाई लागत बा अम्मा हो। हमरे सब बहुत खुश है कि छोटकी इतने अच्छे से घुल मिल के सबके साथे ही और सबके दिल जीत लिए ही। हमरे सबके सोना चांदी नाई, परिवार लेके चले बा, हमरे सबके परिवार। हाँ, और परिवार हमन के सबसे बड़ा धन हुए, सोना चांदी नाई, हमें नाई कोनो तकलीफ बा। हाँ, तो उहे दुलहिन, तोहरे लोग माख ना लगायो, ना बुरा लगायो। पेट पछनी पतुआ हुए, तो उन्हें तनी ज्यादा दे दिहन, तो बुरा ना लगायो तोहरे सब है। आ पैसा कौड़ी होई तो जरूर तोहरे लोग के हम बनवाए दिया भाई। कौनो बात नहीं सासू अम्मा, चली। कितनी अच्छी है हमार भौजी लोग भी, बहुत समझ के लेके चलत ही और बहुत संस्कारी और बहुत समझदार ही हमार दोनों भौजाइयो। ना यान कोनो भौजाई होती ना तो जल बर उठती कि छोटकी कैसे दिही, हमन के नाई दिए रही। बड़की भौजी, मझिलकी भौजी। हाँ देवर बबुआ, का है, कुछ चाही? नाई भौजी, कुछ नाई चाही, बस इहे तोहरे लोग के कुछ सुनत है पीछे से बात खड़ा होई के, बहुत अच्छा लागे तोहरे सबके बात विचार हमरे। हाँ, समझदार भौजाई पाए हई, और मार महतारी, मार पूरा परिवार हमरे मेहरारू से इतना खुश है, इहो कुल देख के हम बहुत खुश हई। अरे देवर बबुआ, जब हमार पूरा परिवार, मार सास ससुर, हमार देवर लोग, हमार देवरान लोग जब इतनी अच्छी हैं सब है, तो हमरे सब काहे ना अच्छी रही? अच्छे के साथे अच्छे ही रहे के पड़त है ना। हाँ देवर बबुआ, तब का? ए भौजी लोग, अम्मा भले हमरे मलकिन के झुमकी झाला कुल दे दिए हैं सोने के खुश होई के, तो हम दियब अपने तरफ से तोहरे दोनों जन के। हमार पगार आई ना, तो तोहरे दोनों जन के हम अपने तरफ से दियब, लेकिन बुरा ना लगाए भौजी हो। का देवर बबुआ, ई कुल बोल के शर्मिंदा ना करो। कहि दिया ना, सोना चांदी हमरे सबके नाई मायने रखत है। परिवार, परिवार सबसे बड़ा धन हुआ था, तो हमरे सबके परिवार चाही, खुश रहे हमार परिवार, हमरे लोग के साथ में रहे बस। छोटकी काव मिला, काव नाई मिला, हमरे सबसे ओसे कौनो मतलब नाई बा, कौनो हमरे सबके दिक्कत परेशानी नाई बा। हाँ देवर बबुआ, जौन कहे तौन कहे, आज के बाद कुछ कहे वहे ना, कुछ नाई चाही हमरे सबके, बस ऐसे प्यार मोहब्बत अपन बनाए रहो, सभे मिलजुल के रहा जाए। भौजी हो, कोनो कहे वाली बात हुए? उ तो हमेशा प्यार मोहब्बत बना रही, हमरे पूरे परिवार में ऐसे घुल मिल के सब रही। बस बेटवा, बस ऐसे हमार परिवार खुश रहे, खुशहाल रहे, हमेशा साथ में रहे, बस हम ये देखे चाहित है। हाँ तो सासू अम्मा, सब परिवार एक साथ में ही बा और हमेशा एक साथ में ही रही, टेंशन ना लियो। ए बेटवा, तुसे हम बात कहे वाली रहन, अच्छा भे तू वहीं मिल गयो। कहत रहन छोटकी के एक महीना होई गए दुलहिन के उनके नैहरे से विदाई भए, तो ले जाओ तनी मिला टहरा ला उनके दादा माई से, उन्हों मिल टहल लिए, अपन बिटिया देख लिए, उनके लोग खुश हो जइहें, अपने महतारी बाप के देख के खुश हो जइहें। एक रात रुक के बिहने पार ले आयो। ठीक है अम्मा, तब बिहान ले जाब, घुमा लाइब। हाँ बेटवा, ले जा घुमा ला, महतारी बाप हुआँ खुरचत होइहैं देखे बिना, एनहू परेशान होइहैं, भले नाहीं कहत ही, मुँह तो लगते हुए। ले जाओ। दुलहिन, सुबेरे बिहान तैयार हो जाओ, जाओ नैहरे घूम आयो। ठीक है सासू अम्मा। बस, मिल गए जरिया हमें ई परिवार के अलग करे के, मिल गए। बस इहे आज एक महीना से सोचत रहन का वैसन करी, का वैसन करी, लेकिन मिल गए। अब हमरे दिमाग में आइडिया I गया है। हाँ बहिनी, आज एक महीना से बहुत कमर तोड़ के सबके सेवा पानी किहन, अच्छी बने के कोशिश किहन सबके नजर में। अपने मर्दे के भी नजर में अच्छी होइ गएन, अपने सास के भी नजर में अच्छी होइ गएन, घर भर के नजर में अच्छी होइ गएन। अब आपन असली रूप देखावे के बारी आइ गया बाटे। बहुत सबके हम कई दिहन सेवा पानी, अब बहुत सब कराए लिहिस। अब देखो हमार तमाशा, अब जौन खेला खेले जाइत है ना कि अब हमार आदमी खुदे हम्मे यहाँ से लइके जइहें, अलगे रहिहें, अलगे। हाँ। हाँ बहिनी, बहुत एक महीना से पापड़ बेलेन। हाँ, आप लोग सोचत होबो कि हम सुधर गएन, हम पूरा परिवार अब लइके चलबे। ना, ना, हम सुधरी ना हई, ना हम पूरा परिवार लइके चलब। हम तो इहे दिन रात सोचत रहन कि काव करी, काव करी, लेकिन दिमाग में रहा हमरे कि पहिले हमें सबके अपने लिए जगह बनावे के पड़ी दिल में। उ तो बनाई लिहन, अब खेला खेले के टाइम I गया बाटे बहिनी लोग। हाँ, अब हमरे खुरापाती दिमाग में काव चलत बाटे, उहो बताए दी था आप सबका। लेकिन वादा करो, वादा करो, केहू से बतइबो नहीं तब बताए दी था। हमें आप लोग पे पूरा भरोसा बाटे। ठीक है, तो हम काव करे वाली ही जानत हो? ई जौन बूढ़ा हमें दी हार झुमका झाला, ई सबसे बड़ा हथियार होई गया हमार, हथियार सबसे अलग होवे का। अब ये हार हम ना ले जाब अपने बड़का जेठानी या मझिलका जेठानी के कमरे में धई दियब। हाँ, आ सुबेरे हमें नैहरे जाए का बूढ़ा बोलले हई, तो सुबेरे जब तैयार होबे, आ हेरब कि ला इहे समानवा पहिन ली, नाय मिली ना, तो पूरा घर छान जाई, हेर जाई, कमरा कमरा हेरुआइब हम, कमरा कमरा। फिर ओकरे बाद में जब मिली ना ई हार, तब देखियो तमाशा हमार। मजा आई तब। देखो भैया बाबू लोग, कैसे हम अपने मर्दे के, उनके पूरे परिवार से दूर करी थे। तो जेठान सासू अम्मा हमार गई ही बाजारे, बिहान हमें नैहरे जाए के बा ना, तो लड्डू पड्डू गई ही आने। हाँ, विदाई करात के लागत है ना बैना बिहारी में, तो वो सब जनी गई ही आने। यह मौका बाटे, ले जाई अपने जेठान के कमरा में धई दियाई। जाई धई आई दादा, चाहे बड़का के चाहे मझिलका के कमरा में। दूसरे दिन। हे जी, हे सुनत आया हो? हे जी उठा, हे गजब होइगा, उठा ई। हे जी उठा। अरे मलकिन, अबहिने से हमें काहे जगावत हो? पहले अपना तैयार होइ जा, हमें तैयार होए में टाइम नहीं लागी। तैयार वैयार होइ जा तो हमें जगाओ, फिर चली था तुम्हारे तोरे नैहरे लइका है। अरे हम एकदम से तैयार है, उठा। नैहरे जाओ बाद में, पहले हमार सामान हेरवाओ, हमार सामान नहीं मिला था। अरे मलकिन, कहाँ चला जाई तहार सर सामान? ई कमरा में होई ना, यहर वहर कहूँ घर में होई, हेर लियो, देखो कहाँ बाय, और कैसन सामान तू हेरत हू, का नहीं मिलत है? अरे वो जौन कलिया अम्मा दी है सासू अम्मा, हार, झुमका, झाला, ब्रेसलेट, अंगूठी कुल, वो नहीं मिलत बाटे। सोचन ला वो पहिन ले, तैयार हो जाई, नैहरे जाई तो मिलते नहीं आए। अरे जहाँ रखे होबू मलकिन वहीं तो होई, घर में से कहाँ चला जाई? देखो अलमारी अलमारिया में, नहीं कपड़ा कपड़ा के बीच में कहूँ धरे होबो, याद नहीं होई, देख लो, जाओ जाओ, मिल जाई, जाओ। कहाँ थे कुल हम हेर लियन, अलमारी अलमारी, कपड़ा कपड़ा बड़ा एक एक टुकुल झार झार देख लियन। उही अलमारी में ऊपर ऐसे धरे रहन कि बिहान पहिने के बाटे तो का लॉकर में धरी, वैसे धई दिए रहन, पता नहीं का होई के नाई मिलत बाटे जी, पूरा कमरा छान लियन। अरे, ई तो बड़ा ताजुब के बात बाटे मलकिन, ऐसे कैसे नाई मिलत बाटे, हैं? देख लो बेड और नीचवा देख लो, गद्दा उद्दा के जने वहाँ रख दियो हो, देख लियो, नहीं तो कहूँ और देख लियो, हेर खोज लियो, मिल जाई। घबराओ ना मलकिन, अस्थिले हेर लियो, अस्थिले, घर में से कहूँ चला नहीं जाई, हेर लियो, अब मिल जाई, पहिन ओढ़ लियो, तब लेके चली थे। अब हम उठ गए, चली नहाई धोई। ठीक है जी, अपना कहा तो एक बार और अच्छे से चेक कर ली थे। हमें नहीं लागत बा कि कमरा में बाटे, काहे कि हम अच्छे से कुल देखन है। अपना कहा तो एक बार और देख ली थे। हाँ, देख लो, कमरा में धरे हो तो कमरा में से कहूँ चला थोड़ी ना जाई। देख लो अच्छे से ध्यान से, हैया मत। हाँ, ठीक है। अरे दुलहिन, तुम्हें होश बा कहाँ धरे रही हो, हैं? अरे पहले होश कइलो, याद कइलो कहाँ धरे हुए, वही होई और कहाँ चला जाई तहार सर सामान। अरे सासू अम्मा, हमरे एकदम से होश है, अपना दियो हम सीधे लइके गए न कपाटे में धई दिए न ऐसे ऊपर है कि बिहान ये पहिन के नैहरे जाबे, ई नाते बंद नाई किएन, ताला वाला लॉकर में नाई धरेन, पता नहीं का कहाँ चला गए। अच्छा ए छोटका, घबरा ना, देखो कपटवा में ऊपर नीचे कहूँ यहर वहर धई दियो हो, तोरे याद ना हुए। हैं? अच्छे से कपटवा देखियो कि नाई? छोटका, जब घर में सामानवा बा ना तो घर ही में रही, कहूँ जाई नाई। हाँ, देख लियो अच्छे से, कपाट में देख लियो, नाई खटिया उटिया में देख लियो। हाँ, अच्छे से देख लियो, होश कई लियो, कहाँ धरे रही, कहाँ नाई, के जने होश ना हो तोरे कि कहाँ धई दिहन। कैसन बात करत हो जेठानी लोग, हम कब पिए हुए रहन का, हमरे होश नाई है, सब कहत हो। अरे एकदम से होशो हवास में और हमरे याद है कि वही कपाटे में धरे रहन, नाई मिलत बाटे। अब अच्छे से भी देख लिहन, एक एक कपड़ा झार झार के देख लिहन, नाई बाय। कहाँ चला गए दादा सामानवा? कपटवा खाई लीस कि धरतिया फाटा समाई गई वही में। हाँ अम्मा, उहे तो समझ में नाई आवत बा, ये कहत ही कपटवा में धरेन, कपटवा में धरेन, बिहान जाए के रहा ई नाते पहिन के, वही में धरेन, अब मिलते नाई बाटे। ए जेठानी लोग, अगर आप सब बुरा ना मानो तो आप सबका कमरा देख सकी थे का? अरे ए छोटका, ई का बोलत बाटू? हमरे दोनों पतोहन का कमरा चेक करबू तू? कबो हमार दोनों पतोह 1 रुपया यहर वहर नाई किए ही, त एतना बड़ा सामान यहर वहर करिहैं, हैं? ई कमरा वमरा चेक करे के जरूरत नाई बाटे। मलकिन, भौजी का कमरा वमरा ना चेक करे का है, समझियो? ए देवर बबुआ, काहे परेशान होत हो? जब छोटकी का मन बा कि हमन का कमरा चेक करे, तो कोनो बात नाई है, चेक कइ लिहैं, एकदम बिंदास चेक कइ लिहैं, जाओ। हाँ, हाँ, छोटकी, जा, जा, चेक कइ ले, हमन का भी कमरा चेक कइ ले, जा। अरे मझिलकी भौजी, बड़की भौजी, ई का कहत बाटू? आप लोग का कमरा वमरा नाई चेक होई। हाँ, बड़की दुलहिन, मझिलकी दुलहिन, कमरा वमरा चेक करे का मतलब बाटे? हैं? मने छोटका दुलहिन कहे का चाहत बाटी? अरे कहे कहवाए कोनो मतलब नाई बाटे ये सासू अम्मा, जब उ कहत बा कि कमरा दुनो जेठान के चेक होई जाए, तो होई जाए दियो ना, कौन बात बाय? जा छोटकी जा, जा, हमने सब जाबो नाई करब, जाते चेक कइला जा। ठीक है जेठानी जी, जाइत हम चेक करे। गलत होत बा बेटवा, हमरे दोनों पतोहन का कमरा चेक होत बा आज, हैं? ई गलत करत ही तहार मलकिन। अम्मा, हमें भी बहुत खराब लागत बा, लेकिन का करी अब हम? दोनों भौजी भी कहत ही, हाँ, जाओ चेक कइ लियो। अरे मिल गए जी, मिल गए सामानवा हमार। मिल गए? देखो जी, देखो, सासू अम्मा, दोनों जेठानी जी, हे जी, तू देखो, अखिया चिदुअर चिदुअर के देखो, देखो सामान मिल गए। ऐसे कैसे मिल गए? ऐसे नाई मिली जेठानी जी, अपना का सोचे रहू कि चोरवाए लुकवाए के धई ले तो मिलबे नाई करी? अरे मिल जाए, मिले। हाँ, ऐसे केतना भी चोर चोरी करे ना, चोरी पकड़े ही जाई। छोटकी दुलहिन, तनी सोच समझ के बोला जौन बोलत हो। बोलत नाई है कुछ, तेकरे मतलब ही नाई कि कुछ भी तू बोलत चला जाबो। सासू अम्मा, ऐसे नाई बोलत है, ई समनवा नाई देखात बाटे आप सबके कि केकरे कमरा में से मिला है? बड़की जीजी का कमरा में से मिला है, बड़की जीजी का है। यही चोरवाए रही हमार सामान। दोनों जेठान ना देख नाई सझानी है कि छोटकी के कैसे बूढ़ा इतना सार सामान दी, हमें नाई दिए हैं। इनके दोनों जन के ना जलन होई गए है, जलन। इनके दोनों जन के ई मिली भगत रहा हमार सामान चोरावे का है। जानत हो जी, ई तोहरे दोनों भौजाई खाली ऊपर में ना से लीपत रही कि हमें परिवार चाही, हमार परिवार ही सबसे बड़ा धन, हमें कुछ नहीं चाही। इनके सबके सोना चांदी चाही, सोना चांदी, तब तो रातों रात झटक ली है। मने होत या खोबिन कलिहे दी सासू अम्मा, हम कपाट में धरे न, कपटवा में से कहाँ चला जाई, केउ हटाई नहीं तो। इनके दोनों जनी हटाए दी है, ले जाए के अपने कमरा में धई दी है, फिर बाद में मिल बांट के लेती। उन आपन परिवार, आपन परिवार करे लो ना, ई तहार परिवार नहीं, तहार दुश्मन हुए दुश्मन। तोहरे टुकड़े पे पलतो हइन, तोहरे खाते हइन, तोहरे ही पतरिया में छेदो करत हिन तहार भैया भौजी महतारी, समझो? अबहिन नहीं आपन सोचबो ना, त कभो नहीं सोच पइबो। अबहिन खाली हरवे झुमको झलवे चोराइन, कल के ना ऐसे चोरी चोरी जर जमीन जायदाद कुल लिखाई ली है अपने नामे, तुहाँ बाबा जी का ठुल्लू दिखाई दी है। कमाते रही जाबो, सबके पुरियौते रही जाबो। अरे छोटकी, का बोलत है, तोका कुछ समझ में बा? हाँ? अरे ई कुल हार झुमका झाला हमरे सबके कुछ भी नहीं पता बा कैसे हमरे लोग के कमरा में आई गए। ना बड़की जीजी ई कह सकत ही, ना हम ई कह सकित है। हमें कौनो जलन वलन नाई बा, हमरे सब सही बोलत है, तुसे कौनो जलन नाई बा, हमरे सब नाई सर सामान हटाए ने। हाँ देवरानी जी, पता नहीं कैसे हमरे कमरा में पहुँच गए, हम खुदे हैरान है। ई कुल का हुआ तो बाटे? वाह भौजी लोग वाह, का लिपैया पोतैया तोहरे लोग करत हो, हैं? तोहरे लोग का असली रूप ना हम देख लिहन, देख। बताओ ले हाल, हम भैया भौजी, भैया भौजी कहते दिन हमार मुँह नहीं खियाता है, और तोहरे लोग हमरे ही पीठ पीछे, हमरे ही सीने पे, हमरे पीठी पे छुरा गोभत हो। गलत समझत हो देवर बाबू, हमरे सबके गलत समझत हो। पता नहीं कैसे हमरे कमरा में ही हार झुमका झाला पहुँची गए, हमें खुदे नहीं मालूम बबुआ हो। ई कुल हमरे सबके नाई मालूम बाटे, गलत ना समझो। देवर बबुआ, गलत ना समझो ए बाबू, ऐसन कुछ भी नाई है। अब समझे समझाए वाली बतिये नाई बाटे कुछ, जब सामने कुल देखात बाटे भौजी। अब केतनो बोल लियो, अब विश्वास ना होई। खाली तोहरे लोग ना ऊपरा से है, ऊपरा से, अंदरवा तोहरे लोग के बड़ा घाव बाटे। अब समझ में आई गए, समझ में आई गए। हमार मेहररुआ जब्बे आए रही ना, तबे कहत रही, "परिवार के लेके ना चलो, परिवार लायक नाई बाटे।" लेकिन हम ही पागल रहन, जौन ओका मुंह बंद कई दिए रहन। बस बहुत होइ गया, अब सबके असली रूप ना हम देख लिहन। अब हम ना रहब अपन मेहरारू लइके यहाँ पे, हम अपन मेहरारू लइके अलगे जाइत है, रहब अलगे, और तोहरे सबसे बहुत दूर। अरे बेटवा, ई का कहत बाटो? मर्दी मर्दा में तू ही घरे हयो, तहार दोनों बड़ा भाई बम्बई दिल्ली हैं, हैं? ऐसे छोड़ के कैसे पूरा परिवार जा सकत हो ये बेटवा? जब भौजी लोग हमरे साथे कीन वैसे छोड़ के जा सकित है अम्मा, वैसे ही जा सकित है। इनके लोग हमरे साथे बहुत अच्छा कीन का, जो इनके लोग के बारे में सोची। अरे हमार बबुआ, हमार देवर बबुआ, ऐसे ना घर दुआरवा छोड़ के जाओ, ऐसे ना अलग हो, ई परिवार ना टुकड़े में बांटो। ऐसन कुछ भी नाहीं बाटे, कुल गलतफहमी है भैया, गलतफहमी है। हम नाहीं चुराए नारायण, कौनो हमरे सबके मन में छक्का पंजा नाहीं बा भैया। आ देवर बबुआ, कौनो छक्का पंजा हमरे सबके मन में नाहीं बाटे। ई ना सोचो कुछ भी कि हमरे सबके धन दौलत चाही, कुछ नाहीं चाही। अब चाही काव नाहीं चाही भौजी, अब कुल देखात बाटे साफे। ई ना सोचो कि ऐसे छोड़ के चला जाबे। जितना धन दौलत जायदाद बा ना, पाई पाई कुल हमें चाही, पाई पाई। हाँ, आई दो चार दिन में हमें कुल बंटवारा चाही, हमार हिस्सा हमरे हक में चाही कुल। हमार प्लान सक्सेसफुल। चलो मलकिन यहाँ से चलो, यहाँ नाहीं रहे के बा। हमें ऑफिस से रूम मिला बाटे, वहीं रहा जाई और दो चार दिन में आई के पाई पाई हम कुल लइके जाबे यहाँ से, अपन बांट बखरा कराई के। ठीक है जी, चलो। हम तो तुम्हें पहले ही बोले रहन कि अलगे रहो, अलगे रहो। बड़ा परिवार, परिवार वाला भय रहो। अरे, ई कुल पटीदार हुए, पटीदार। आपन पटीदारी ना कुल देखावत हिन, देखावत, सभे देखावत हिन, तो इनके लोग नाहीं देखइहैं, आखिर देखाई दीन ना। चला। मलकिन, तू सही कहत रहू, चला, आओ, चली। अरे बाप रे बाप, ई कुल का होइगा बड़की जीजी, ई कुल का होइगा? पता नहीं छोटकी हमरे घर के का जाने केकर नजर लग गए। इतने अच्छे से सब है, तीनों देवरान जेठान मिलजुल के रहा जात रहा। पता नहीं का होई गई, कुल कैसे होई गए, कुछ समझ में नहीं आवत बाटे। हमार परिवार टूट गए, टूट। एक हफ्ता बाद। अरे सखी, तुहू हमरे खान घारी भर परिवार में पड़ी गयू। हाँ, लेकिन हम तो छुटकारा पाई गए अपने परिवार से। एक हफ्ता होई गया अलगे रही था, अलगे अपन भतार लइके। हमार भतार खुदे अलगे होई गइन। हाँ। चलो, ऑफिस से आज जल्दी आइ गए, मलकिन हमार देखिहैं ना तो आज सरप्राइज होइ जइहैं, खुश होइ जइहैं। फोने में बतुआत ही लागत है केहू से। तो हमार सखी बड़ा सुकून है, नाहीं तो वही घारी भर परिवार में किचिया कियाई भय रहे, दिन भर बनाउते खियाउते बीतल लहड़ा भर सब है रहे। हाँ, एक जने खाए के उठे तो एक जने बैठे, एक जने खाए के उठे तो एक जने कहूँ ओर से आवे, जू कचाई करा हमार जानियो। हाँ, अरे बहिनी, अब काव बताई, बड़ा खेला खेलन है, तब जाए के हमार मर्द अलगे भए, नहीं तो हमार मर्द जानत हूँ, परिवार बरता रहा, परिवार बरता। हाँ, भाई भौजाई महतारी छोड़ही नहीं कहे। हैं? का बोलत बाटी मलकिनिया हमार? अब कैसे बताई दी कि कैसे अलगे होई गयन है जानियो? अरे बड़ा खेला खेलन है। पहिले पहिले जब गयन है ना, ततना बूढ़ा उढ़ा सुनाइन कि हइसे बा, वइसे बा, हई करे के पड़ी, हऊ करे के पड़ी, इनके लेके चले के पड़ी, वन्ने लेके चले के पड़ी। हमार तो दिमाग चकराई गए। पहिल के दिने हम अपने मर्द के बोलन कि मतलब हमें नाई रहे के बाटे पूरा परिवार के साथ में, हमें अलगे लेके रहो। तउन तनतनाई गइन सुनि के कि हम अपन पूरा परिवार नाई छोड़ सकतन, तुहें छोड़ दियब, तोहरे बिना रह लियब, लेकिन हम अपने परिवारे बिना नाई रह पाइब। हम समझ गएन ये ऐसे हमें अलगे लेके नाई रहिए, कुछ ना कुछ दिमाग लगावे के पड़ी। तब का बहिनी, भगवान हमार साथ दीन है, आराम का मने हमार बूढ़ा ना हमरे खरती खुश होई के सर सामान बनवाए रही। अब जेठानी लोग के सामने हमें दीही बहिनी, अब उहे हमार दिमाग वहीं से घूमि गए। हाँ, घूमि गए, हमरे दिमाग में षड्यंत्र और खेला हो आई गए कि ये बूढ़ा तो इनके लोग के दिहे नहीं, ये बढ़िया हमार जड़ बाटे अलग होए के। आपन सामान उठाएन और लई गएन अपने कमरा के बजाय अपने जेठानी के कमरा में धई दिहन। आ सुबेरे मार हल्ला मचाई दिहन कि सामान मिलते नाहीं बाटे, और जेठानी के कमरा में से जब मिला तो उन्हें चोरी के इल्जाम लगाई दिहन और अपने मर्दे का कान भर दिहन, ऐसे ना वैसे, वैसे ना वैसे। हाँ, कही के फिर हमार आदमी खुदे हमें लिया के लेके अलगे आई के ऑफिस के क्वार्टर में रहत हिन। हाँ बहिनी, दो चार दस दिन में जाई के अपन पाई पाई के हिसाब ले लेब, मलकिन पुरखिन बन के अच्छे से रहब। सरकारी नौकरी मार आदमी करत है कि सबके गुलामी करब। अरे मोरे माई रे दादा, इतना बड़ा ई खेला खेली से हमरे परिवार से हमें अलग करे खातिर, हैं? हम तो अपने परिवार के गलत समझ लिए रहन। ई कुल एकर खेला रहा, एकर षड्यंत्र रहा, हैं? अरे बाप रे बाप, हम अपने भाई भौजाई के कितना गलत समझ लिए रहन, कितना उनका सबके उल्टा सीधा बोलन है, जबकि उनके सब निर्दोष हैं, कुछ भी नहीं किए हैं। ई औरत के वजह से हमार परिवार छूटी गए, हमार भाई भौजाई महतारी हम छोड़ के चलाएन, एकरे वजह से, एकरे खेला में फंसी गए, हैं? इन्हें तो आज हम छोड़ब नाई। क्या महारानी? सखी रखी था, लागत बा हमार भतार आई गइन ऑफिस से जल्दी। हाँ, चलो ठीक बा, बाय, टाटा, रखी था, आगे कहानी बाद में बताई। अरे, इतना गुस्से में काहे हो जी? हई कैसन बैट वैट लइके खड़ा हो? अरे मोरे माई रे दादा, कौने गलतिया पे हमें बैटवा से मारत है रे ददई? अरे ददई रे ददई, अखिया दीदवा फुहर दीन मार के। दुष्ट नालायक औरत, कौने गलती पे तुहे मारत ही, तुहे नाहीं पता बाटे? हाँ, तुहर काला चिट्ठा ना कुल हमरे सामने आइगा बाटे, हमरे सामने। हमरे परिवार से अलग होवे खातिर ते एतना बड़ा खेला खेले है, हाँ? एतना बड़ा कि ते चैन से रह, तोका कौनो काम बूता ना करे पड़े, महारानी बन के रहे चाहत तू। हम औरत के बहुत इज्जत करीत है, इज्जत। एह नाते हम ना हाथ उठाए ना रहेन कभो, लेकिन आज तू ना बहुत अत के कइ दिहू, बहुत अत के कइ दिहू, सर से पानी ऊपर कइ दिहू, हमें मारे बिना मजबूर कइ दिहू, मजबूर। औरत के नाम पे ना कलंक है, कलंक। जौन परिवार से तोका एतना नफरत, एतना परेशानी, एतना दिक्कत है कि ते हमरे एतनी नीक नाक भौजाई लोग के ऊपर चोरी के इल्जाम लगाए है, हमें अलग करे खातिर, हैं, आपन सुख हेरे खातिर ते। तोका परिवार नाहीं चाही परिवार? अरे तोरे जैसे हमें मेहरारू नाहीं चाही मेहरारू, जौन हमरे परिवार के निरादर करे, एतना बड़ा खेल खेल के हमें हमरे परिवार से दूर करे। हम तोका आपन मेहरारू से त्यागित है, त्यागित, ते हमार केउ नाहीं हो। आज के आज, अबहिने क अबहिने आपन बोरिया बिस्तर बांध और जा अपने माई दादा लगे। हमसे कौनो मतलब नाहीं बाटे, ना कौनो रिश्ता है, खतम। अरे जी, ऐसे ना करो, ऐसे ना करो, हमें छोड़े का बात ना करो जी, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया, हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दिया। तुहे माफ कइ दी? हैं? माफी वाला काम किहे बाटी, तुहे माफ कइ दी? ते हमरे महतारी बाप भाई भौजाई से अलग किहे है, षड्यंत्र रचि के तोका माफ कइ दी? तो जब बोले रहे ना कि अलगे रहे के बा हमें, तबे बोले रहे ना, पहिला और आखिरी गलती समझ के हमें माफ कइ दो, आइंदा अइसन गलती ना करब। तो किहे ना, किहे ना, दोहराए ना, तो तोका अब कैसे माफ कइ दे? बिल्कुल नहीं, बिल्कुल भी नहीं माफ करब। आज हमरे परिवार से अलग करे खातिर ते चोरी के इल्जाम लगाइ दिहे, कल के फिर माफ कइके तोका अपने घर में परिवार में लइके जाई, ते हमरे परिवार के नुकसान कइ देबे, तब हम का करबे? हैं? बिल्कुल तोका हम माफ ना करबे। ते ही लागे अपन बोरिया बिस्तर बांध और निकल जा अपने नैहरे। वहीं अपने माई दादा किहाँ तोहरे ठिकाना लागी, हमरे किहाँ हमरे जिंदगी में कौनो ठिकाना नाहीं बा तोहार। अइसन मेहरारू हम ना चाही, हम त्याग दीथा त्याग, जौन हमरे भाई भौजाई महतारी बाप के लइके ना चले। एतना बड़ा हमरे मन में खोट डाल दीस, हम कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहन। हम कहाँ देखाइब, कैसे देखाइब अपने भाई भौजाई महतारी का मुँह, कैसे देखाइब? ई मेहरारू के चक्कर में हमहूँ बदनाम होइ गएन, हम कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहि गएन। इतनी भोली भाली परिवार लइके चली वाली हमार भौजाई लोग के ऊपर हम शक किहन, बुरा भला बोलेन ई मेहरारू के चक्कर में, मेहरारू के कहे में आई के हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। हम जाइत है गोड़े गिर के थुक्के चाट के अपने परिवार से माफी मांगब, लेकिन कबो हम अपनी मेहरारू के कहे में नाहीं, मैं कहे में काम एका अपने घरे लइके आइब नाहीं। हम एसे तलाक लेब, हम एका राखब नाहीं। अरे हमार भौजी, हम आइत है तोरे लगे, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, हमें माफ कर दो भौजी लोग। ए जी, हमें छोड़ के ना जाओ, हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दिया रे दादा। का सोचे रहन, का होइ गए, ना हम यार के रह गए, ना वार के। अरे ददई रे ददई, अब हम का करी, अब हमार का होई? अरे हमार माई हमें तलाक लेवे कहत बाटिन, हमें नाहीं रखिहैं तो हम कौने कोने लागब रे दादा। हमें बहुत बड़ा गलती होइ गए हमसे, हमें ऐसे नाहीं करे के रहा। इतना अच्छी जेठानी, इतनी अच्छी सास, इतना अच्छा परिवार के हम ठुकराए दिएन, अपने ही अब गोड़े कुल्हाड़ी मार ली।